ये हमहू ट्रैक्टर ले आहिन कर्जा पे यहाँ, सब कोई ट्रैक्टर लाए लाए मार भौकाल बनावत रहा, हमहू कर्जा पे यहाँ ट्रैक्टर निकरा देहन। 15,000 रुपया किस्त है महीना के, लेकिन का करे के यहाँ सबके खेतवा जोतब बुनब, उसन किस्त भरी जी। पूरे गाँव में यहाँ तो हमसे लड़ाई चलत है, कोई से नहीं, उठक बैठक नहीं है, लेकिन का करे के यहाँ जब काम पड़त है तो गदहा के बाप बनावे के पड़त है, सबसे सलाम दुआ करब और सबके उतर उठब बैठब। तब अब है धान कटाई चल रही, फिर खेत जोताई चली, फिर आलू बोआई चली, यह काम करब, उमे पैसा आई, फिर किस्तें भरब। और ट्रैक्टर तो ले आए ना हमहू। अरे चच्चा बैठ हैं, यू आदमी सबसे बेईमान, मक्कार और कमीना है, लेकिन का करे भैया, गाँव में सबसे ज्यादा जमीनो तो इकेन पास है। अगर यू हमरे बकाए में यहाँ आएगा तो समझो पूरे महीना किस्त हमारी अदा होइ गई और का। लेकिन यू पूरे गाँव भर में, इलाके भर में सबका पैसा मार लिए थे, कोई तो देत नहीं आज तक। लेकिन का करे, सलाम दुआ बढ़ाए, फिर चच्चे से ने बिस्मिल्लाह करे, खर्चा पानी तो देबे करिहैं हमका। और चच्चा, का हाल चाल? बढ़िया भैया, का हाल? यू कह रहे रहन कि धान सारा खंद गा का तुम्हार? सारा कहाँ खंद पावा भैया, मजूरे नहीं मिलत हैं जल्दी। कत्ते बचे हैं? अरे अभी लगभग 4, 4.5 बीघा रह गवा है खेतवा। तो वो हम खांदब। तुम खंदिहो? हाँ, कोक बता। तुम काहे से खंदिहो? हम ट्रैक्टर लाए, तुमका पता नहीं का? लेव भैया, हमका बतइहो ना तो कैसे हम जान पेबे ट्रैक्टर ले हाय दादा रे दादा, बताओ, बगल में छोरा, गाँव भर में ढिंढूरा, तुमका यहाँ नहीं पता कि ट्रैक्टर हमरे है? भैया, नहीं पता रहा, पता हो तो तुमसे ना कटवैतेन। जा यार चच्चा, चलो होय वो हम खांदब अब, ठीक है? तो इससे बढ़िया का बात, जब घर का आदमी है, घर मा हमरे ट्रैक्टर है, तो हम गैर से काहे कटवेबे, यो बताओ। सही के हो, समझो तुम्हरे ट्रैक्टर आज कब खंदे हो, भे खांद दिया जाए। तो भैया लेबर कहाँ, लेबर ढूंढे के पड़ी है, लेबर मिलत नहीं है इस टाइम पे। ओकी तुम टेंशन काहे ले रहे हो? काहे? लेबर हम लेके अइबे, लेबर हम लेके अइबे, सारा सब हमार रही, धान खंदवा के तुम्हरे दुआरे पहुँचा देबे ट्राली से लाद के। अरे, इससे तुमका बढ़िया वहाँ जाए हो के नहीं पड़ी। तो यू काम बहुत बढ़िया तुम करे हो भैया। तो खांद दिया जाए। अरे तो जाओ, खांदो, बनाओ, पहुँचाए दो घर का, छुट्टी लो। कौन वाला खेतवा है? खट दे लो पैसा। तलवा वाला खेतवा है? वो तलवा पे है जो 4.5 बीघा है, हाँ। वह वाला है। ला फिर तनु खर्चा पानी दे दो लेबरन का, डीजल ला क्या, बस हम अबे खांदे आई। खर्चा पानी का एडवांस ले हो का? लेबरन के देहो, नाश्ता पानी करे और डीजल नहीं डरवे यार। तो डीजल के पैसा ले ले हो कि हुआँ डीजल हमहन से ले हो, बाद में ले हो, हिसाब करो, संझा का सारा हिसाब हम कर देबे पूरा। हिसाब कर दिया हो? पूरा हिसाब ले हो हमसे। चले फिर हम ओका खांद का आए रहन। तुम जाओ खांद के यहाँ और सारा लेके आओ धान वान सारा, ठीक, पहुँचा दो अपनी ट्राली से घर तक। ठीक, ठीक। हम तुमका जैसे नहीं हो फटाक से लेबरन का हिसाब, तुम्हारा हिसाब साथ हम कर देबे। कि हिसाब से चेक कर दे हो जाको, ठीक है, लेबर हम अबे ढूंढ ले। तुम जाओ फटाक से काम करो। ठीक, ठीक, चलें, खांद का आए रहन। जाओ भैया, तुम फटाक से जाओ, इससे बढ़िया का बात है यार। बताओ, काट पीट के यहाँ सब घर का आइडिया हमरा धान और का टेंशन खत्म हमरी सारी। ओ, हाँ भैया। सारा खेतवा तुम्हार जो है जोत बनाए गए हैं और गेहूं बोया है ना। अरे बहुत बढ़िया भैया, तुम रहो कहो। हाँ। हमका बड़ी हेडेक रहा है, जोता बोवा जी, तो बड़ा लेट हो जी हमरा। तुमका कुछ नहीं करे के पड़ा है, पूरा खेतवा जोत बनाए, गेहूं बोए दे हैं। हमका काहे के टेंशन? बरहाव बनाया है ना जब हम। तुम्हारा ट्रैक्टर होए, घर मा ट्रैक्टर हो, तो हमका काहे के टेंशन यार? देख लो, पूरा खेतवा तो बना दें, आप चच्चा हिसाब कर दो, हमार किस्त क्या जो है, अब है एक हफ्ता बाद जमा करे। हाँ, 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 हिसाब। फोन अब है आवे लाग हैं। ई बहुत बैंक वाले कमीने होते हैं। अगर फोन ना आवत हो तो चच्चा कसम से नहीं, हम तुमसे 1 रुपया नहीं मांगे, जब मर्जी आवत देते हो। तुम ऐसा सुनो, हाँ। वो बताओ कत्ता कत्ता हिसाब भवा है? तुम्हारू खेतवा जो है 20 बीघा के यार बनाया है, हम जोत देन, दुई बाहें करेन, हाँ। और गेहूं बोया है ना। हाँ। तो जो है उके बने 5,000 रुपया, हाँ। जोताई और लौनी हमार रहा है 2,000 रुपया, उके धर लेव। अच्छा। हाँ, 7,000 हो गए। 7,000 हो गए। और 3,000 रुपया हमार मंजूरी धर लेव। अच्छा, गेहूं मंजूरी। बेसार लेके गेन, बोएन और मयाएन और उका जो है बरहा तो बनाएन। 10,000 रुपया बनिबो नहीं करे भैया, ज्यादा बताए रहे हो तुम। तो जैसे जौन तुम्हरे समझ में आओ, वो दे दो, तुमसे कौन कहा की जरूरत है? देखो, ऐसा है, हाँ। तुम्हारा नुकसान ना होए, हाँ। तो बने हमरे हिसाब से 9,000 रुपया बने। 9,000 बनी गए? हाँ। लाओ। ठीक है। हाँ, ठीक चचा, 9,000 लाओ, ले लेना, यू बुढ़वा जो है, दी नहीं रुपया। हाँ, यू हमें अगले साल तक टरकाए दी। तो ऐसा काम करो। हाँ, ये जाओ, 9,000 दे दो हमका। दे कहाँ देऊ, लिख लो, हिसाब में लिख लो। देखो, जैसन गेहूं कटी, तुम्हन के काटे के देखो, अपने कटेसा सने। गेहूं कटे, तुरंते सारा हिसाब ऊपर से लेके नीचे तक सब हिसाब कर देबे। गेहूं चचा है अभी 3 महीना, यू ट्रैक्टर जो हमार किस्तन पावा है, यू तो जे खाई जी फिर कर्जा जो है, कर्जा लइके हमारे न डीजलो कर्जे पे लेते हैं ना। और चचा, आप पैसा अगर न दे तो हम बर्बाद हुई जीबे, लुट जीबे। चचा, पैसा दे दो, ऐसा ना करो। अरे, तो हमरे पास का नोटन की गड्डी रखी है का, जो गिन के दी तुमका? एक पैसा नहीं बचा। जितना धानन का रुपया मिला रहा है, सब मंजूरी में चला गवा, पाँस में चला गवा, सब बताए खर्चे खर्चा है, बताए थे, पूछो मंजूर ना। तो सारा मंजूर काम हम है करे हैं चचा, 1 रुपया नहीं देहो यार चचा, ऐसा ना करो। और पैसा आप देहो हमका। हमरे पास पैसा वैसा नहीं है भैया। तुम्हारे दिल पैसा नहीं है तो कोई दिन गाँव भर में सबसे ज्यादा अब जमीन है जब गेहूं कटी, हाँ। और गेहूं कटी तब हिसाब होई। देहाव नहीं। बात सुन लो साफ भैया, हमरे पास 1 रुपया नहीं फूटी कौड़ी। गेहूं जब खंदी तब पैसा देहाव। गेहूं खांद के हैं, तुरंते हिसाब कर लो, का कह रहे हैं, बताए तो रहे ना हम। गेहूं अब हम नहीं खांदब, 3 महीना बाद तो इतना बर्बाद हुई गए हैं। अब गेहूं तुम्हारे खांदब, उमो पैसा कहूँ नहीं देहो तो अब हम कुछ खांदब तो नहीं। ना कटी हो तो इन्हों रुपया जाओ भूल ही, एक पैसा ना देबे हम, जाओ जौन करे के हो कर लियो जाके। ई भूल जाए रुपया हम। भूल ही जाओ। नहीं चचा, गेहूं हमें खांदब, चल नहीं चचा, दे जरूर देहो रुपया हमारे। अरे का मार लेबे रुपया यार, बेईमान समझे हो का हमका? बेईमान नहीं समझे चचा, दे जरूर देहो यार। दे देबे, जाओ तुम, तुम्हारा जाओ। हमें खांदब, कुछ खंदवाओ ना। जाओ तुम, हिसाब किताब सारा जो है सब होई। ठीक, ठीक, सब लिख के रख लियो। ठीक, ठीक। ठीक है? ठीक। का तो पता रहे, बहुत बेईमान और मक्कार आदमी है, पैसा नहीं दी, लेकिन का करे कि यहाँ फंस गए हैं तो काम तो करे के पड़ी। जा रहे हैं ट्रैक्टरवा बेच डारब जाए के यहाँ, चाहे कबाड़ के भाई जाए। बताओ, किस्तें एक्को नहीं जमा कर पाए हैं अभी तक, और यू साला फंसा देते हमका। लेकिन ट्रैक्टर हम काहे बेचब? इनके गेहूं जब खांदब और कहीं नहीं कि पैसा तुरंत ही करब, ट्राली भर के सीधा मंडी ले जाए के यहाँ बेच देब जाए गेहूं। कहबे अभी दे लो जाई रुपया इनके, बढ़िया इनका दे देब और रुपया धरब अपने जेब में। यहाँ बताओ, कर्जा ले ले, डीजल डरवान, मेहरुआ के पहले ही बेच डारेन, तब जाए के गेहूं खांदेन और धान खांदेन और जोतन बनाएन, लेकिन ये साला 1 रुपया हमका नहीं देता। हमका तो पता रहा है ये बेईमान मक्कार है।